ना। अरे, ये तो यार चक्का है गया। भौजी, ये ठंडी में निमोना भात उहे पियाला। निमोना भात नाम अजी उठे। हाँ। हाँ। अच्छा, बोर हो गया है, एकदम बढ़िया होगा। चलिए का बो दी, मैं बड़े प्याज लगा दी, मैं लगा दी धनिया बो दी, मैं 4 रुपया कमाई अच्छी। वहाँ मेहरुआ बना बना हमका सवाद खवाए बढ़िया, पलाक पिलाक ही बो दी फिर से। ए भैया, ए भैया। का बा हो? अरे गल सुना तानी तो। का बा? अरे बात ई होइगे कि एक ठे आदमी आइल बा घर मा। हाँ। और कहत बा कि हमारे गोहूँ में पानी लगावे के रहा, पानी लगावे वाला कहत बा कि शांति के साथ सोए के आवा। शांति साथ सोए का? हाँ। साहब, तू का करत रहा? अरे हम कहीं जाए भैया, चल, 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 जल्दी चलता। अरे तो पाई तो सोई नहीं। हाँ तो। दौरा। तो बर्बाद हो जाए एकदम से। अरे नहीं, सोए। अरे सोए हमारी जितनी अरे सड़का मड़का बटोरा जल्दी आओ। सबको कोई नहीं काटी। हाँ, पहले को देरी बटोरा हूँ मिला। अरे हमारी जितनी उच्छिन्न कही दिए सबका। अरे नहीं, जतिया का मारा गांड कैसे छीटे पाओ तो पीछे से। चला, पिए, अब हाँ। पीठ नहीं चाहते। हाँ, हमने कहा, सबको कोई नहीं काटी भाई। ये तो ना यार। अरे नहीं, ये तो पेंट के पीछे देखो। पिछवाड़े? पीछे, हाँ। आओ देखी तो। आ जाओ। आ जाओ, अभी इसको बताना। देखा ना, तो पेंट पीछे से आएगा, पैरा का देखना। अरे, ये तो यार चक्का है गया। बाबूजी। हाँ। अरे, भैया। ते कौन है रे? अरे भैया। खड़ा हो गए। ये तो शांति भौजी के साथ सोता है। कहाँ? अरे भैया, को तो उन्हें भौजी लगावा नहीं भैया। अब तेरे ही आई है, देख सो। बोल। काहे मारता भैया? अगर डंडा ले रख, लेके रख। ए भैया, ए भैया, छोड़ दे भैया। हाँ, अच्छा भैया, राहुल मत समझे, मालूम जदे तो ऐसे कैसे कहीं जा मिला, तो यही बता रहे, कहाँ ते ही आए? ये हमका लेके आए हैं। पूछे हमसे खुद आए? नहीं। तो ये भाग में तो घरे में भाग, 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 चढ़े लाग मार तोरे भाई। पागल बाड़ू, शांति भौजी। तो भाग ना भैया तो, बहुत घूमे, बहुत सोया का, इज्जत है सब कुछ ऐसे कैसे कहीं जा मेरे। नहीं भैया। काम दिया होत ना ना, एक ही मेहरू में लेते इज्जत लूटे आ बात। अरे भैया, खड़ा हो। अरे भैया, गलती हुई भैया। अरे, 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 भैया है। अरे, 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 भैया है। अरे, भैया। अरे, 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 भैया। अरे, उठ, फिर से। अरे, भैया। उठ। अरे, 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 भैया। अरे, अच्छा भैया, रुका। रुक जा भैया, रुक जा। अरे भैया। उठ। अरे भैया। अरे छिनरा हो गया ना। अरे भैया, रुका भैया। दीना चाहते ही रे ना। हाँ। कट कट गया। अब यहाँ से। अरे हम जिंदगी में ना हो पाए। जब ये रोके माने कहे ना। ए भैया, हमार गलती ना हुए। हाँ। जगरे जनवा है अपने गौना में, हाँ। गब्बर के। अच्छा, गब्बर? हाँ। छिनरा गब्बर? नहीं यार। हाँ। गरहिन गेहूं पानी लगावे के रहा है। हाँ। तो कहे भैया ठंडी पड़ते, तू जा शांति के साथ सोवा। और जब साले नहीं तो कोई शांति सोवा ही ना, शांति मेहरा को सोवा। ये ना कहे भैया। हाँ। कहे तू जा शांति के साथ सोए, एक दिन बाद हमने जला इंजन बताऊबा तू का। उनके मतलब है आराम सोवा ही ना, शांति से सोवा खाली। नहीं भैया, नहीं, चला हम बताई, चला दिखाई। चल, उठ, उठ, उठ। अरे, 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 चल भैया, चल, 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 चल भैया, चल, चल भैया, चल। चलो। अरे भैया, अरे भैया, अरे, अरे, गलती है। मार, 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 मार। अरे भैया, कहती है राजा। चल। चलो, मैं घर कहीं निकल आई, चलो, हमको दे। अगत मौसमवा सफाई गा है, चली संदेश दे दी, कौनो लड़का से आवत पनिया लगा लिए, अरे, बड़े कुछ कमाही उमाही होई जाए। हाँ भैया। मार सकते हैं, ये खेत हो है। का बा भैया, इसे कौन गलती कर दी जो हमका मारता? दूसरे महल में सो भी है सबको। शांति के साथ। अरे हम के करे मेहरारू के लगे क्या भाई, क्या पहले के देख पहले। हाँ। अरे भैया, इनका हम कहीं जा, तू शांति के साथ सोवा, मौसमवा साफ हुआ। शांति मेहरारू, शांति मेहरारू, मेहरारू, हमार मेहरारू से तो सो। अरे हम ही ना कहें, हम कहीं जा इत्मीनान से, शांति से, थौरू खोई के सोवा आराम से। सोवा हमें आते हैं। यार तो भैया, हम का करी? तू भेजे यार। हम का करे भेजे भाई? ये नहीं कहीं जा, शांति के साथ सोवा। अरे अब अरे यार भैया, हम मार, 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 मार। मार, गाड़ दे। भेजबी आज से? अरे भैया, हम ही ना कहें कि जा तोहरे मेहरारू लगा सोए। अरे भैया, अरे भैया, हम झूठ नहीं बोलता ही। हम ही कहें कि जा इत्मीनान से शांति के साथ सोवा, मौसमवा साफ हुआ तो तुरंत गलती है। मौसमवा साफ हुआ, पनिया लगाई, हम चल दिए देबा इनका ही कहीं है। मार, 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 मार। ए भैया, रुक जा, अरे, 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 रुक जा भैया। अरे रुक जा भैया। अब ओकर मौका के फायदा उठावे तो अब हमार गलती ना ना भैया, अब हमार कोनो गलती ना ना। सारे के। ए भैया, तू टेक हो गया हो माँ। का है? जो सब कहते टेक हो गया। Take mistake. अच्छा, मिस्टेक, मिस्टेक। सब मिस्टेक। ए भैया, मिस्टेक हो गया। अब ना सोबे शादी, शादी कब भैया? हो गई बे? अरे, इतना बताया होते कि जा घरे में हाथ जोड़ा, गोड़ धोए, खा पी सोया। तू क्या जा शांति साथ सोया, हमसे गलती हो गई। अरे तो हम ई थोड़ो कह रही कि जा के मेहरारू लगे फाट पड़ा। अच्छा, गलती हो गई है भैया, है। और ये हे भगवान, कनी कहाँ लील गया, और क्या हो खतरे? ये साले क्यों भाग? अरे हम कहाँ अपने खेतवा से भाग के जात तू आवा, हमका गर्मी आता है तना। अरे तोहरे बतौले गणित में वो पास हो गए है ना। अरे तो हम अपने, मान ले हमरे पास ना टाइम रहे तो हम कहीं जा शांति के साथ सोवत का, हम जानते हैं तोहरे मेहररुआ के लेकर फाट रहे। पागल है। वह तबे तो गवन बिया ना हो, तू वह दू चूड़ी के लूज। हाँ, हाँ, ठीक है। अब ऐसे तू हो, दू जने दू चूड़ी के लूज आज हमरे लगे आया। अरे ना हो, तेका कहाँ पता ही लागा। अब तो साल 6 महीने के बाद सोई लेबा शांति भौजी के साथे। ऐसा एक काम करा, हमारा काम करे दिया, तू जा रे भा, अपन सामने निपटा। ठीक है, ठीक है भाई। दोबारा ना भेजे चौका। अरे हमका कहें कि तोरे घरे चला जाए, ओका हम तो कहें जा। तो तू जाना, वही जाना, हमसे का मतलब है? हेलो दोस्तों, नमस्कार। बलवा देहाती कॉमेडी में आपका स्वागत है। दोस्तों, अगर हमारी वीडियो आप लोगों को पसंद आ रही है तो प्लीज आप अपने यूट्यूब चैनल बलवा देहाती कॉमेडी को लाइक और सब्सक्राइब करें। साथ में कमेंट करके जरूर बताएं हमारी वीडियो आपको कैसे लगी। मिलते हैं नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए जय हिंद, जय भारत। नमस्कार। नमस्कार।